आइ ग सीजन गर्मी के, लइ लो भइया खरबूजा, लइ लो भइया खीरा। अरे भइया, काव बेचत हो बाबू? काहे, तोहरे नाहीं देखाए परत है? अरे यार, एकदम हवल हो का? तुहें भगवान कान कइसे मनई क जनम दइ दिहिन, तुहें हम्मे लागत है गादुर बनावत रहे, मिस्टेक होइ गवा का भगवान से? काहे से गादुर लोग के दिन में नाहीं देखात है, रतिया में देख पावत है बस। अरे यार, बहुत बदतमीज आदमी हो तुम यार। मैं कुछ नहीं बोल रहा हूँ तो इसका मतलब ये थोड़ी ना है कि खोपड़ी पे चढ़ जाओगे तुम। ये बताओ, उधार मिलेगा? नाहीं, कब्बो नाहीं। उधार वालेन में एक खास बात ई होत है कि वह जब तक उधार नाहीं लिहें, जब तक वो रोज अइहैं दुकानी पे, चाहे कुछ लिहें चाहे ना लिहें, और लंबा सलूट मरिहैं, दुरिया सलूट मरिहैं, "भइया नमस्कार।" और जैसे 100, 200, 500 के उधार होइ गए, जैसे वह उधार लइ पाइन, जैसे वह ईद के चाँद भए, फिर वह दुबारा हेरे न मिलिहैं। अइसन है, दिएक हो तो दियो, ज्यादा लेक्चर ना झारो, तोहरे दुकान एक ठो नाहीं है। हाँ तो सुनी लियो, नहीं देंगे। ई बताओ, दुकनिया प अकेले रहत हो का? काहे, डाका परबे हो का? अरे यार, तू तो एकदम लल्लू पंजू समझे हो यार, कुछो नाहीं बोली थे तो खोपड़ी पे चढ़ा जात हो। हमरे कहे के मतलब ई है कि अकेले दुकानी पे हो और केहू तोहार खरबूजा लइके भाग जाए तो का करबो? अरे यार, ऐसा मुरई गाजर हुए का? बनवारी नाव है हमार। ऐसा न देखो हम्मे, हम हैं खाली सिंगल चेचिस, लेकिन अबहीं घोड़ा के रफ्तार है हमार। अरे भाई साहब, एक दाई कंफर्म होइ लियो, घोड़े कहा चाहत रहो कि गदहा? तुम लगता है ऐसे नहीं मानोगे। बिल्कुल नहीं मानेंगे। अरे यार, काहे दिमाग खराब किए हो? जाओ आपन काम करो, कुछ लिए ना दिए, खाली आए हो सत्यार टाइम पास करे। ई बताओ, घोड़ा और गदहा में अंतर जानत हो? हाँ, घोड़ा के सींग होत है और गदहा के नाई। और तोहरे सींग नाई है। हम्मे तो लागत है कि तोहरे बतिया है, करकुतिया नाई। चला जाओ दोस्त, अब जान लियो हमार मूडवे खराब होत है। एक ठो बात याद आइ गए। तो हम का करी? सुन लियो, नाहीं पछताबो। तब यस बात है तो सुनाइन ढारो। हमरे यहाँ एक जने ऐसे दुकान किहे रहे। कौने चीज के? हम नाई बताइब। तो के तुमसे पूछता है? अबहीं कपने तो पूछो है कौने चीज के। अरे यार, अबहीं तक हम लोगन का कहते सुनत रहन कि यार ना दिमाग खाओ, आज तो हम लाइव देख लिहन। अच्छा सुन लियो यार, तुहसे बताए दे, सकलिया से तू नीक मनई लागत हो। हाँ तब और का। लेकिन वास्तव में हौ तू बहुत नक्कटा इंसान। ओहो, हमार जबनियो फिसल जावा करत है, मने नीक इंसान और का यार। हाँ तब और सुनाओ। बढ़िया है, आपन बताओ। अरे यार, हम हाल चाल नाहीं पूछित है, जौन अबहीं बतावत रहे हो। अच्छा हो, दुकानदारवा क कहानिया। हाँ हाँ, वह है। तो हमरे हियाँ एक मिला रहा, बहुत नकचढ़ा, बहुत कमीना, बहुत चूतिया आदमी। तो उ किहिस दुकान, यतना कमीना इंसान कि पूरे संसार में हेरे ना मिले। तुहैं कौन वसे परेशानिया रहा, तोहार काव घारी काटे रहा, ई तो बताओ। उ यतना कंजूस रहा, यतना कमीना रहा कि उ सकलिया से देखे गरीब लागे। अच्छा, तो का भय? उ अकेले दुकान करत रहा, बस एक दिन आवा एक मिला, वही के सामनवे, ओकर सामनवे लइके भाग गए। ई कब के घटना हुए, हम तो नाहीं सुनेन कबो। ई घटना अबहीं घटा नाहीं है, लेकिन अब जात है घटे। हे, हे, हे भइया, रुक, रुक, रुक। आज अगर हम्मे ससुरऊ मिल गए तो हमरे हाथे खुनवा होए के लिखा है। ई बताओ काका, ऐसी क्यों भागत गए हैं? हाँ बच्चा, हाँ, तीन चार ठो साँड़ गए हैं, बहुत मोट मोट है, कुल फसलिया चरे लियत हैं। कौनो उपाय जानत हो तो बताओ। ई बताओ काका, हमरे सकलिया पे चूतिया लिखा है? भइया, हम पढ़िया नाई हन, करिया अच्छर भैंस बराबर है हमरे लिए, यही लिए भइया हम बताई नाई पाइब। अब भइया, ई हम कैसे कहि दी हो, मनइन का कौनो भरोसा नाई है, निक्कौ बतिया बुरा मान जात हैं। जवन जुग जमाना आइ गए है ना कि पूछो ना, झूठ बात पे ज्यादा भरोसा करे लाग है इंसान। अब तुही कहिया कही देखे महिया एकदम जैसे शेर लागत हो, और बहुत खुश होबो, मोछ ओछ ऐंठे लगबो, सीनवा चौड़ा करे लगबो। हाँ हाँ, सही कहत हो, बात में है तोहरे दम। और कहूँ जो कहि दी कि देखे में एकदम जानवर लागत हो, तो बड़े जोर रिसियाबो। जबकि शेरो जानवर हुए, तो इंसान का जब घुमाए फिराए कहो, तो उ ढेर खुश होत है। झूठ जितने बोलबो, उतने उ खुश होई। भइया, अगर बुरा ना मानो, तो एक बात कही। कहि लियो, तरसक ना रहे। तुही देखे में एकदम भिखारी लागत हो। लेकिन घरा वाले तो हम्मे कहत हैं कि देखे में जैसा राजा लागत हो। अबहीं बताया नाई कि मनइन का सही बात बोलो तो बड़े जोर रिसियात हैं। यही के नाता घरा वाले तोहरे कुल झूठे बोलत हैं। काउ कहें बेचारे कि देखे में एकदम भिखारी लागत हौ, देखे में एकदम चोर के सरदार लागत हौ कि जौने मारो जाए बेचारे। रुक जाओ, तोहरे बाते ज्यादा आवत है। तू हम्मे धमकावत हौ? जाओ बतइबे नहीं करब कि एक मिला ऐसे तोहार खरबूजवा लइके गए है। नाई, हम्मे जनही के नाई है। वकर नौवा गौवा कुल हम जानित है। हे काका, बताए दे यार, बहुत मेहरबानी हुई तोर। लाओ तब तमाकू वमाकू खवाओ तब बताई। लेकिन काका, हम तो तमाकू खाते नाई हन यार। भैया, अबहीं हम जल्दी में हन, जाओ अब्बे बादी में आयो। अच्छा, आओ, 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 तुम्हें तमाकू खवाई, बीड़ियो पियाई, चाहो पानी पियाई, आओ। अच्छा, लेकिन चले के परी हमरे दुकनिया तक, हम यहाँ लिहे नाई है, जेबिया में एको रुपया नाई है, मूस गिरे तो मर जाए, ई हालत है हमार। पता नहीं ऊपर वाले ने हमें किस घड़ी में बनाया है। हमें तो कभी कभी ऐसा लगता है कि ऊपर वाले ने सबकी मुसीबत की लिस्ट बनाई और जब नाम लिखने की बारी आई सभी की, तो केवल हमारा नाम लिखकर छुट्टी पर चले गए। ऐसा है, ज्यादा बोल बचन न सुनाओ, चलो कुछ खवाओ पियाओ, खवाओ पियाओ बताई दी, नहीं तो जाई हम अपने घरे। अरे रिसियाओ ना यार, चलो अच्छा दुकनिया पे। कभी कभी तो दिल करता है कि आत्महत्या कर लूं, लेकिन फिर सोचता हूँ ये बुज्जिलों का काम है। फिर सोचता हूँ बुज्जिल ही सही, फिर जैसे ही फैसला बदलता हूँ फिर पुरबहा की याद आ जाती है। अरे हो ल्यो, हमार दुकनिया कहाँ गए? देखो भैया, ध्यान से देखो। अरे काव ध्यान से देखी यार, कहूँ सुई डोरा रहा, इतनी बड़ी दुकान रही हमार। आज अबहीं शुरू किए रहेन, उ ससुरा वहरिया एक ठो खरबूजा लइ गए, हरिया कौनो पूरा दुकनिया सफाई दे। किहौ हमार दिमाग खराब, हमसे तू कहो कि चलो तुहें चाय पानी पियाइत है और तमाकू और बीड़ी खियाइत पियाइत है, और तू आए हुए हैं हमार दिमाग चाट लिहो। उहे जवन खरबुजवे चोरा के लइ गया है ना, वही सथवा गए होई तो चाय पानी ससुर पियावत। अरे काका, हम उछिंद होई गेन, बर्बाद होई गेन, तुहें हमार टेंशन नाई है, तुहें अपने बीड़िया पनवा सिगरेटवा के टेंशन है। अरे यार, तू चाहे उछिंद होई जाओ, चाहे बर्बाद होई जाओ, हम्मे वसे कौनो लेना देना नाई है। हम्मे कहो रहा कि चलो तमाकू खवाइब, चाय पियाइब, तो हम्मे तमाकू खियाओ, चाय पियाओ। चाचा, वहर देखो, वाह दे, वाह दुकान देखात है ना, वह। हाँ, हाँ, देखाए परत है। वहीं जाओ, चाय पानी पी लिहो, हमार नाव बताए दिहो, तमकुइयो खाए लिहो और पैसा दे दिहो, चला जाए अपने घरे। अरे बाप रे बाप! हरामखोर नहीं के, हमार पूरा दुकान लूट गए, हमार पूरा दुकान गायब होइ गया। उन्हें एकर नहीं चिंता है, उन्हें अपने तमाकू और चाय की चिंता सताए है। भैया लोग, आप लोग का वीडियो कैसन लागत है, कमेंट करके जरूर बतावें। और जे लोग यह चैनल पर पहली बार आए हैं, वे लोग वीडियो का लाइक कर देवें, वीडियो शेयर कर देवें और चैनल का सब्सक्राइब कर लेवें।